का बताओ? हे बच्ची, तू नानी यहाँ का करत है रे? चला, इधर सर्विसिंग करे, चल बच्ची, चल, चल, चल। ये कर चल बच्ची। कक्का? अरे, छिनरा छिनरी के। छिनरी छिनरा है, और जान लक, वो मार मारे, वो मारे मारे ना, ताकि एकदम जौन 6 महीने हग मुँह। हमारा हाथ बहुत ढीला भा, साफ करा, भी लगा हाथ साफ कर। काम करे, निहुरा सारे खाली करे, गाड़ी मारे। हाँ। का हो? कैसन बैठा है यार? बैठा ही करते थे। ए, तनी काम खींचत जा भाई साहब, तू सब का करत है? टाइम पास कर रहा है यहाँ। का हाँ? खींची एकदम, अथुआ मर जाई का खींचत? अरे मर जिन जा, ये महाराज जिन काम करे, बेटा काम करे, ठीक है? करते थे। अबे इतना बकिए राजू, हमें पूरा क्लियर चाहे काली तक। घंटा के लिए चाहे। अरे प्लास्टर कहाँ करे है? प्लास्टर तुका चल था यार, तेरे मनई देख ली पहले। कुछ बीड़ी सूखा के जरूरत है बताया, लेकिन काम फटाफट करा भैया। हाँ, अच्छे ढंग काम हो चाहे। चला देखी तो। सरऊ करे, करता था ये गांड फाड़ मर जाएगा, अभी काम में 4 दिन लगा सरऊ करे। अब मिस्त्री, देखा था, ई घर जौन है, एक नंबर प्लास्टर करे के है। और एक बात और सुना, प्लास्टर ऐसन करे कि माछी बैठे छटक के नीचे गिर जाए। अरे देवलिया तरो हो कि खाली प्लास्टरे करत है? अरे तर देखतन भाई साहब, एक नंबर का तर है। कहाँ तर है? पानी मरले ना है पर। का बात का पानी नहीं मारे है? और एक बात और सुना, हाँ। काल हमें क्लियर चाहे काम। काल तो न हो पाई भाई, बहुत काम है मने, बहुत ताम झाम है। ताम झाम कुछ ना भाई साहब, हाँ? अरे काहे देखा धारे कोर तो कुल बनावे के मन। ओहो, बात तू ना समझते है रावा। कई आदमी, अगर आदमी तोहे एक्स्ट्रा चाहे, एक्स्ट्रा आदमी लेके आवा, हाँ। लेकिन काल हमार काम फाइनल हो चाहे, हो जाए कि नहीं? कोशिश करब। कोशिश ना भाई साहब, हो चाहे। एक बात कल ना हो पाई। अरे पैसा दे भाई साहब, फ्री में ना काम करवावत है। पैसा वाली बात ना भाई साहब। जे रुपया गिने तो भाई साहब लोग के खर खर काम हो चाहत है। ई लाई चुपरी बतिया जिन हमसे, हाँ? काल काम होई चाहे फाइनल, तो 10-20 बढ़ाई के ले यार ना। चला ठीक, हो जाई। होई ना जाए, काल हमें काम फाइनल चाहे। हाँ, काल होई फाइनल। और पैसा देन देख हम तनिको हिचकिचाइत ना है। चला। एकदम खर है, जैसे हमार काम बढ़िया करबो, वैसे तो खर खर पैसो मिल जाए भैया। चला ठीक। तब लेबर कितना देगा, ये बतावा? अपने हिसाब से ले लिया, जोन दो चार लेबर चाहे तो है भाई, हाँ? चार ठे लगा दे बस, ठीक है ना? हाँ। काम तो एक नंबर करवाए है भैया। हाँ, काम, अरे रुपया गिनित भाई साहब, जाने? जब का रूम बा? हाँ, अंदरवा देख ला, देख ला, अंदरवा प्लास्टर पूरा एक नंबर होए के चाहे। ए, मिस्त्री पकड़ के ले आए हैं यार, काम के काम हम कराए दी, तनी ये प्लास्टर व्लास्टर तनी जल्दी तैयार हो जाए। काम तो एक नंबर करवावत है भाई साहब, देखा ही लायक बा तहार काम। ए, रुपया लागत यार, हाँ, जब रुपया जहाँ लगाइबे तो वहीं दिखाए। सही बात। ए मिस्त्री, इनकर काम खींच दिया, चौचक पैसा देत है ने। काम करा, तुरंत पैसा ला, खींचा दगदगाई के। हाँ, लेकिन एक बात और, उधारी बाढ़ी ना आ जाए, एक्स्ट्रा पैसा बढ़ाई के हम। हाँ, जितना काम करबो उतना ही। तब बताओ, कैसे चला? कुछ काम से आए रहे। काम? कौन काम? भैया जानते हैं, तनकी गाड़ी चाहत रही। कैसन गाड़ी रे? तार दू चक्कवा। नहीं, नहीं, गाड़ी फ्री में आइब गाड़ी? रुपया लागबा, जाने तब गाड़ी आइबा, ऐसे नहीं गाड़ी मिलत। जात है तनी जौन हो जरूरी रहा, जौन हो जात है बाजारे कुछ सामान लिया, हम तेल भराए देब तोहरे में। तो सामान लियाओ जा तो पैदल चला जा ना। थोड़ा इमरजेंसी रहा। इमरजेंसी गाड़ी सब ना जाए देते, इमरजेंसी में का करते हैं आदमी जानते हैं? एक तो दूसरे गाड़ी और इतनी तेज पहाड़ियाँ गाड़ी को डरना देखिए। बात हम जान लग, केहू गाड़ी अगर हम ले गए तो भाई साहब चिहुटिया चाल चलाए थे, अगर कौनो ब्रेकरा आई जाए ना तो चढ़ के ना जाए तो ऊपर हम उतर लेब, ओके तब ठेल के आगे करब, तब आगे बढ़ाई। इतना सेफ्टी से ले जाए। वाह, वही दिन लग रहा रोशन गाड़ी है, गाड़ी का मार दिहन सार के एकदम। देखा, हम ऐसन काम ना करी भाई साहब, जान ले केहू के सामान जौन हो, अपन सामान जान को के जौन यूज करी थे, चाहे वो गाड़ी होए, चाहे माने चाहे गड़िए होए। तो आए हमें सिखावे अब, हाँ? ये देख गाड़ी नहीं मिले तैके, है ने? देख दे भाई साहब, देखे। कह दिया गाड़ी नहीं मिले ना, ओमे मोबिल लागत बच्ची, हाँ? एकर बाद मट्टी के तेल आजकल बंद होई के बाद सर्विसिंग टाइम मट्टी के तेल दे के पड़ता। अगर मट्टी के तेल ना देबत, पेट्रोल वास करत नहीं, है। नहीं, नहीं, तो भाई हाँ? समझत है। और तू खाली आयो मोड़े, "भैया गड़िया नहीं है, भैया गड़िया दे दे तो है।" गड़िया मांगत है और हम कुछ नहीं मांगत है भाई साहब। तो ये गड़िया ना मिले, फ्री के ना आए गड़िया, हाँ? रुपया लागत सर्विसिंग होता में। कौनो काम परे हमसे करवाए ली है। हे देखा, काम जाए तोहर तेल ले, हाँ? तोहरे काऊ बा, हमरी जान खुरपी तक जरूरत पड़त आवत है या नहीं? हाँ, तू कहिए तू हमरे कामे अइबे? ओइ दिन मेहरारू के ब्लाउज फाट गया, आ गया सुई आने, नहीं कहा था मेहरारू के ब्लाउज फाट बा। हाँ, ई नाइक 5-10 रुपया दे टेलराने सियाइ ली। देखा, पड़ोसी ही बदे होबे करतन भाई साहब, कौनो चीज की जरूरत पड़ जाए त पहले आदमी पड़ोसिये के लगे जाए ना। नाहीं, पड़ोसी हैं, पड़ोसी कितना दिन सतावे के मजबूर होइ जाए हो। माने ना देबे? ना देब। जिन द भाई साहब। कहाँ देते हैं यार हम? जिन द भैया। कहाँ देत है, हम ना देब। जिन द यार, का चिल्लात है भाई साहब, बड़ा भाई है जो हम ना देबे, ना देबे। ना देब। कौनो बात ना। का जबरदस्ती ले जाबा का तू? और भौजी काहे देखात ना है हो? भौजी गए नैहरे, ओनहु जाके नैहरे में बैठी हन, घरे काम चालू बाटे। एक तो खाना पीना बनावे के मन नाहीं लागत सरवा, संझा को ऐसे जा सारे सोई जा। का मिस्त्री काम हम देखत है कि नाहीं? भौजी बिना मन नाहीं लागत का तोहरे से? कुछ ना यार, तनिको मन नाहीं लागत राजू। एक तो चली जाए के एक महीना बताओ बीत के राखी बीते, हाँ, उन्हें आवे के चाहे ना। सही बात, सही। का करते हैं उहे? सही बात। हाँ, कहे के बात कहिए कि नाहीं, अब दुर्गा पूजा देख लेब तबे आइब। ये हमरे के यहाँ नैहर में दुर्गा पूजा बहुत बढ़िया लागत है। हे मिस्त्री, देखा एक नंबर प्लास्टर होइ जाए भाई साहब। यहाँ बा, यहाँ बा। चल अच्छा ठीक बा भाई, ना देबा, लेकिन गुस्सा जिन। ए, देख, गाड़ी साड़ी हमसे जिन मांगे। हाँ, नहीं, हम नाहीं मांगत अब है। घरे खुदे हमरे काम फैला बा। हम कहा थे नाहीं मांगत है, लेकिन गुस्सा जिन भाई साहब, गुस्सा ये बात कैसे चली? एक पड़ोसी, दुइ पड़ोसी की मदद काम आवत है। मान लो ना देबा, ठीक हो, लेकिन गुस्सा जिन, समझत है ना? कैसे इतना मीठ मीठ बतिया था, और कौनो काम का? अब एक काम रहा, तो काम ना रहे, एक चीज आ तो बतावा, ये तरफ ना बताई, पहले टोक दी है। अच्छा, बताओ, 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 का? जानते, एके चीज ऐसा आइटम भाई साहब देख रहे हैं ना, वो मजा आवत भाई कड़ा, वो मजा आवत ना। जान लगे एकदम, का बताई? अरे सर, बताइबे करबे, पहले कुल मजा तहीं ले ले। अरे बताइबे करबे। जानते घुरऊ खेतवा में ने, हाँ। ऐसा है तो एके लड़किया रोज आवत हैं भाई सही में? साहब। हम करे जोन्हरिया में। अब जानते, रोज 12 बजे टाइम एकदम फिक्स है। एक दिन, दो दिन नहीं, रोज। अच्छा। अब हम देख के भाई साहब जो जब देखब खेते में जाही ने, आराम से जाए पूरा मजा लेत, ओकरे बाद धीरे से गायब हो लेत। तनी मजा आवत हमसे जानलक, हम जब देखे ना, हम गाड़ी बदे ना आए रहे। हाँ। ये तोहे बतावे, हमसे रही ना, जितना हमार सरवा पेटे के पनिये ना है, अरे, तो पहले ही बतावे चाहता है कि ना? हम कहे ना, चली तुरंते भैया के बताई दे। गाड़ी मांगे एकदम थोड़ी आए रहे हो। हाँ। मैंने कहा तरह जो ना हुए, मेन काम ये है क्या? नहीं, जरूरत लगे ले ले गाड़ी, तो तई के भी नहीं, नहीं बाटे। नहीं, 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 हाँ? गाड़ी जो है ना ले भाई। अच्छा, ठीक, हम चलत है जाना हाँ, भैया। हाँ, हाँ, चल, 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 चल। हम चलत है जो ना हुए, अब कहूँ माने काम वाम लागे जो ना और कोनो चीज के बताया, एकदम तैयार हाँ, रहा। एकदम, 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 एकदम। हाँ, हाँ, चल, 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 हम चल, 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 चल। अरे बापा रे बापा, तो 11:30 बज गया यार, आधा घंटा टाइम और हो। अरे राम रे, अब मेहरारू गई भी नइहरे, अगर काम होइ गया, भगवान जाने, एक हफ्ता डांग जाए, तब से मेहरारू आ जाए और मोबाइल लेके चलब, और जैसे काम होए लगे, तुरंत चलब, हे, हम देखत हई, हाँ, और भगवान जाने, अगर काम होइ गया, तो का एक हफ्ता डांकी जाए, तब से मेहरारू इहर आई जाए, हाँ। अब लेट ना करिया, जल्दी चली। हे मिस्त्री, कुल काम देख लिया ना? हाँ, ऐसन भैया, चार बोरिया सीमेंट, एक ट्रैक्टर बालू, जाना? ना, एक ट्रैक्टर ना, दो ट्रैक्टर। अरे यार, हम 10 ट्रैक्टर बालू गिरवाए देब, अपने मन से काम देख ले, एकरे बाद हम अर्जेंट काम पर जाते हैं। चल, ठीक है, जाई? हाँ, हाँ, जा, जा, जा। कल से लगा दे, ठीक है? हाँ, हाँ, चली, चली, मजा आए। बहुत सही। चला, चला सरउआ, तोहे ऊ चपवान चपवाई, ऊ चपवान चपवाई, तोहू का कहबे। कतऊ आवे जाए खुद बच्ची, हे चल बच्ची, हे ही काम बा। हमार टाइम खाली फ्री में जौन हम खर्चा करवे हैं। अब तनखी गाड़ी मांगे लागे जौन हमें तेल दिखावत है तू। चला, आज तोहार जौन भवानी भुलवाई देब सरऊ, हम चलत हई, वहाँ तोहे बताई। आज तो नया नया काम है और करब ब्लैकमेल, नया नया काम होई, करब ब्लैकमेल, नया नया काम होई, करब ब्लैकमेल। हे कक्का, कक्का हो, ए कक्का। का बच्ची? अरे, का करत रहा है मन? पेट साफ करते, पेट साफ करते। हाँ? पेट साफ करेंगे। पेट झरत का? हाँ बच्ची, बहुत तेज झरता। ई बतावा, जोन्हरी बोए है, हाँ। तो खाली ओमा छिनरई करई बदे? कैसन बच्ची ना समझे? हाँ? कैसे ना समझे? समझबो न करबा तू। तोहार जोन्हरी कटी जात, खतम भइया तो मन, अब यही ना आए। हाँ। रोज गिने पर्चा आन उही में, जाए बैठ के कि लड़की बा, ओके बोलाई लें और उही मजा मरही। ओ बच्ची, तब त कही हमार जोन्हरिया कैसन कुल टूटी जाता। हम सोची ले लगा तोर थन अब कुल। जान लग हम रोज देखत रहे। हाँ? हम कहे अब न बोलब, तब न बोलब, लेकिन जब बर्दाश्त से बाहर होइ गया तो हम कहे चल थे आज बताइ देब अब। का करी बच्ची हम? का करबा, जौन तोरे समझ में आवे भाई, तोहार नुकसान होता है। एक बात और, अब जौने खेत में गलत काम होए, तो खेत सत्यानाश होइए, पहली बात। ओमन एक तो फसल न जामे आवे वाले समय में। सही कहत है। ए बच्ची, तब का करी बताओ, का करी? चार पाँच लौंडा बोलाई, तहूँ चल, चल। तू सुबह चलत जा, हम पीछे आवत है। हाँ, हमार गोजी का बा। अब घुरहू खेते, घुरहू के घरे के पीछे वाले तोहरे खेते में जो है ना, उहिम कालाकांडी होत। अरे, चला। तब बच्ची, बच्ची, चलता हूँ बच्ची, संग चल। हाँ, तू सुबह चला, हम आवत है ना। ए, हर देखा। हमार गोजी, हमार गोजी, हाँ। चार पाँच लवंडा ले चला, हाँ। और पकड़ के हू मार मारा, सारे हू मार मारा ना। अरे बच्ची को गाड़ी में गोजी सर्विसिंग। हाँ, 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 चला, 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 चला काका, काका, चला, चला काका, काका, चला। यहीं पहले बकायदे बैठ ले, हैं? एकरे बाद अइबे करिहन। कई बजा था भाई उन्हें ना यार। ते ससुरी को 10 मिनट का टाइम बा। इहाँ 10 मिनट सरवा ना, एक एक मिनट, एक एक घंटा के नाई सार बीते अब, हाँ? वैसे कौनो काम न रहे, तिका घंटा सार बीत जाए, समझे में न आए, हाँ? दिन के दिन बीत जाए। ई सार 10 मिनट समय एकदम पहाड़ जैसन लागता। का बताओ? हे बच्ची, तो नानी यहाँ का करता रे? चला, एक दिन सर्विसिंग करे, चल बच्ची, चल, चल, चल। ये कर चल, कक्का? अरे, छिनरा छिनरी के, चल। छिनरी छिनरा है, और जानलक, ऊ मार मारे, ऊ मारे मारे छे ना, ताकि एकदम जौन 6 महीने हग मुँह। हमारा हाथ बहुत बिना भाव साफ करे, अभी लगा हाथ साफ करे। काम करे, निहुरा सारे खाली करे, गाड़ी मारे। हाँ। चल, कक्का, कक्का, तू लिया चला, हम मूत्र मूती कह के तुरंत आवत। हाँ, चल, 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 मूत्र। अच्छी बात, हाँ, अच्छी, अच्छी बात। कीकर फोन आइ गया? ओहो, बार भवानी, दिन भर नाई खलियानो, भाई तहूँ टाइम मिला फोन करे के। क्या बतावे? हेलो, का भा? अरे दिन भर तोहें टाइम ना मिला, काम करत है मिस्त्री लाग है। का करत है क्या? मिस्त्री लाग है, काम करत है और का करत है? चला अच्छा बाद में करो, अभी टाइम ना है हमें। हाँ रखा। चल बच्ची, चल बच्ची, आवा काका, आवा। चल बच्ची, चल बच्ची। चल बच्ची, बच्ची। का हो? का करत है? ऐसे यार, ऐसे। मार डालेगा, हमारा खेत खराब है, हमरे खेत में कुछ नहीं डाले, कुछ नहीं डाले। मैदान ले, मैदान ले चल, मैदान ले चल, मैदान, मैदान, मैदान ले चल, मैदान, मैदान, मैदान ले चल, मैदान, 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 मैदान। हमरे खेत में कुछ नहीं डाले। मार, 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 मार। हमरे खेत में कुछ नहीं डाले, साला। मार, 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 मार सारे के। काका रुक जा, काका रुक जा, काका रुक जा। हाँ, मार, रुका बैठी, रुका, रुका, रुका। अरे चक्कर आवत है तोरे। क्या है काका? ये नहीं है। हाँ, तो कौन है रे? ओके, बाहर निकल। ओके, अरे, बाहर निकल। अरे, अरे, ओके, निकल, ओके, निकल, ओके, निकल, ओके, निकल। कौन है? ओने दूसर हन काका ही ना है। कौन है दूसर हन? हाँ। तब बच्चों के निकल, निकल, बच्चे निकल। तू फोकट के में मरवा दिया भाई साहब। हाँ। तू यहाँ का करे चला भाई साहब? हम वैसे ही आए रहे यार। ए, ओके, पकड़ ले बच्चे। वैसे का करे यार, यहाँ के थप दे आए रहे। देखा यार। हाँ? हाँ? देखा दे आए रहे। ते तराजू कम से कम बताए होता, तब हम साथे आए रहे, तू अकेले चला आए बाजी मारे के चक्कर में। कमा रहा, ओके, पकड़ लिया रे। ओके, गाड़ी घोड़ी में सर्विस करी। पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया। ए कक्का, हाँ? अब ओने वहीं ना भाग गए। अब ये पहले ही 12 बजे करेक्ट आवत हन, कतौ एन्ने ही होई, अब तो भाग गई ओने हल्ला सुन के। हाँ। राजू झूठा में मार देत तू सब, हाँ? हाँ, हमहू ने के देखा ही आए रहे। ते तोहे बतावे के चाहत रहा ना, उहिला के हमें ना बताया। ई के बच्ची, ई के हो, ई के हो? अरे हो, बगलिया खेन जो हाँ, बगलिया के बच्ची, ते कहाँ गाना के हटा भाई। चल, बच्ची चली घर तब चली। हाँ, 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 चल, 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 चल।